ओ हमार बहिनी, हैं? बैठो तू सबे, तू सबसे ई बतावा चाहित है कि ऐसा एक मालिक हमरे वो सबसे यह बतावत फिरत हैं, और हम तोहार निहोरन चाची, हमहूँ यह बतावा चाहित है। तो ज्यादा अंग्रेजी पढ़ी लिखी नहीं हन, लेकिन थोड़ा बहुत हम, हाँ, चौथी पचई पढ़े रहन वह समय में, तो वह बतावा चाहित है। अब की चुनाव में तनिको बेईमानी न होई पाई, क्योंकि जौन मशीनिया लागत रही, ओके साथे एक मशीन और लगाई गए है, पता नहीं का नाव बताइन, हाँ, रे वीवीपैट, हाँ, यह सब कौनो जानकारी दिहिन ही, जौने में यहाँ बेईमानी तनिको न होई पाई, बहुत बढ़िया से वोट परी। और मनई कहत हुआँ फोटो खींच लेथी मशीनिया। हाँ बहिनी, मरी कटऊ हैया खां, यही मेर कहत घूमत हैं सबका, हाँ, सबका डरवावत है बहिनी, मनई वही सब। गाँव गाँव में हम देखित है, तो ये सब करब बंद करो मुन्ना। हाँ, तो ये समझाओ, और ये मेर को ना करो, नहीं तो नाच काटे खाली गुमराह करत हैं, सबका बतावत हैं। हाँ, हल्ला मचाया है, तो हुआँ फोटो वोटो नहीं खींचत ही कौनो मशीन, ये मेर मरी काटे कहत है बहिनी। हाँ, जो कौनो काम नहीं ते यह सब कहबे करी है। बहुत जने कहत है कि हुआँ पर्ची गिरत ही। अरे, पर्ची वर्ची कुछ नहीं गिरत ही। हमार मालिक काल बतावत रहे, रात का हम पूछे लगे तो सब बताइन, कहीं हुआँ पर्ची वर्ची कुछ नहीं गिरत है। साहब लोग आए रहे, तनी तनी हमहूँ सुनत रहन, खिड़की के लगा खड़ी रहन, लेकिन अब वो ज्यादा समझिन, तो ज्यादा समझिन तो हमका रात का समझावे लगे, बैठे दू जने तापत रहन तो बताइन हमसे, तो हम बताइत है कि एके सबके चक्कर में ना पड़ो और नीक नीक रहो और रुपया पैसा ना लिए लागियो। हाँ, तेको लालच में रुपया पैसा लिए लागो, रुपया पैसा ना लियो, जे तुका नीक लागे तेका वोट दियो। हाँ, और का? और हम तो कही थे, वोटवा न चाहत है बहिनी, तो सब मेर के मनई करत हैं, सब मेर के उपाय करत हैं जीते खातिर, सभे। हाँ, कोई पायल बाटी, कोई बिछिया बाटी, कोई कमरा बाटी, कोई चदरा बाटी, लेकिन हे बहिनी, चदरा कमरा चक्कर में ना पड़ियो। हैं, मन आपन मजबूत करो, जेहका लागे जे विकास करी, जे देश चमकाई, जे गांव चमकाई, जे क्षेत्र चमकाई, तिहका चुनो बहिनी। हाँ, जे हमार तोहार दुख सुख समझे, गांव के विकास करे, क्षेत्र के विकास करे, वह मनई चुने क है। ई चदरा कमरा तकिया पायल बिछिया लिए होई, ये से तो पूरो न लागी। अरे, ई सब जुहाई अपने मर्दन कमाई। गलत कही तो कहे हो, ई अपने मर्दन कमाई से जुहाई। साल 6 महीना चल जाई ज्यादा ज्यादा, और जिंदगी भर थोड़ो कोई पहराई। हाँ, और बहिनी, जो रुपया लगाए के चुनाव जीती या रुपया खर्च कइके कुछ इधर उधर के बांट कइके ते विकास का करी? उ पहिले जब दिहा है, तो उ फिर बाद में का देई? तो हम तो कहते कि बेईमानी अब की तनिको ना होई पाई, मशीन अब की सब बढ़िया बढ़िया लगी और चुनाव आयोग बहुत सख्त है, बहुत बढ़िया व्यवस्था किया है। और सभे वोट डारे जाओ, ज्यादा से ज्यादा लोग जाए वोट डारो। हाँ, मतदान करो, यहसे बड़ा दान कौनो नहीं। तो ये मतदान है, यहसे देश के विकास होत है। तोहार एक वोट बहुत कीमती है, अनमोल है बच्चा। हैं, तो तू सबे निश्चिंत होके जाओ, वोट दिहो, अपने निहोरन चाची का मुहायो और भुलायो ना। तोहार निहोरन चाची फिर अइहैं, फिर तुका सबका मुहइहैं, आशीर्वाद देहैं, बना रहो बच्चा, जो नीके रहो। हाँ, अपने निहोरन चाची को ऐसे मुहावा करो।